ए अम्मा। का बहिनी? हम जात हई नैहरे। जिन न जा। नाहीं तो भैया के राखी बांधे के ना, जाई बांध आई। जा, चल जा, अच्छा। हाँ, जात हई। जा, अच्छा। जात हई। अच्छी तरह रह जा। चली बांध बुन के आइब त मम्मा छुट्टी दिए दे रही ना, अम्मा, अब चला। का रे, कहाँ जाती रे? चली नैहरे। नैहरे? हाँ। के छुट्टिया देलस ते नैहरे जाती? अरे जात, 4-5 दिन में आइब ना। अम्मा से हम कहे हैं कि अम्मा हम जाथी नैहरे। माई तो कह देले से, लेकिन उ तो मालिक भुला के कह देले से कि जा नैहरे। तो तू समझदार हो, तो तोके ना सोचे कि उनका सेवा पानी के करी? तो जिंदगी भर तोरे माई बाबू ठीका लेले रही, हाँ? जिंदगी भर तोरे माई बाबू खाली पोई खियाई? अच्छा, एकर मतलब आज तोके बहुत ज्यादा भारी लगा लगल। हाँ, भारी लगा लगल। त्योहारों दिन न जाते बा का? जब हम पूछा थे, कहा थे तोसे कि हम अम्मा से कहे जाए बजे, ढेर माई बाबू वाला बढ़ल तू। अरे, तो कल रक्षाबंधन, तो कल जाए सवेरे, 1 घंटा रह के राखी बांध के चली आए थे। हैं? ढेर माई बाबू वाला बनल है, ढेर सेवा कराल तू अपने माई बाबू का। कै घंटा घरे रहा ला माई बाबू के सेवा करे बदे? अरे, तो एकर मतलब हम माई बाबू के सेवा करब तो कमाई के हम तोके का करे लिया ले ले, ई बताओ पहले। हम तोहरे माई बाबू के सेवा न करब तब, अगर हमें नैहरे न जाए देबा, तो हम तोहरे माई बाबू के सेवा न करब। बैठ के अपने माई बाबू के सेवा करा, बड़ा माई बाबू वाला बनल है। तू कैसन बतियावली रे? जैसन है वैसन बतियाई ना, सुनल करा वैसन। आज तोरे का होई गल है, आय? आज हमारे हैं? दिमाग हमार खराब हो गया तोहार देख के, तोहार मुंह। अच्छा, हमार मुंह देख के दिमाग खराब हो गया? हाँ। अरे तो कल चली जाऊ ना, कल हम तोके पहुंचा देब, चलब ले 1 घंटा रहब, राखी उखी बांध ले तो चली आए हमरे संगे। तोहरो माई के बिटिया आवलिन त 1 घंटा में चल जालिन का? और का, यहाँ 10 दिन रहनी तोरे के सरे 2 दिन पहले जाके। नहीं, हाँ? बड़की दीदी आवलिन हफ्तन में जालिन, कई दीदी आवलिन जना के 20 दिन में जालिन, तो छोटकी बहिन आवे, उ तो महीना लगा देवाला, हम तो ना कुछ कही। अच्छा, एकर मतलब तू सबका दाज मिलैबू? हाँ, तो का तोरे माई बाबू के ठीका लेके बैठल नहीं का? अच्छा, आज तोरे बड़ी बात। अच्छा, ठीक हला, जवन मन है तवन ते कर तू। ठीक। जाए का त जो। हाँ? ठीक है, लेकिन एक बात जान ले, अभी तोके ना पता है। का? बाऊ के अकाउंट में 10 लाख हला, माई के अकाउंट में 5 लाख है। ठीक है, अगर चल जाए ना यार, अच्छा राखी के, ठीक है, आज अगर जात हई, तू कबो आए मत, बता देत हई। कान खोल के तू सुन ले। हम न जाब, हम कहूँ जाबा न करब, हम माई बाबू सेवा करब। नहीं, हम न जाब, हम न जाब, हम माई बाबू सेवा करब, तू जा कमा। नहीं, नहीं। अरे हम नहीं, हमें राखी ना बांधे के है। हम माई बाबू सेवा करब। नहीं, हम राखी ना बांधब यार। हट, तू निकल, नहीं, तू जा, हम माई बाबू सेवा करब, बता। हम माई बाबू सेवा करब, हम कत्तो ना जाब माई बाबू छोड़ के, इला हाँ, देखा, हाँ। बदल गइली का? हम ना जाब नैहरे। सब पतोहिया मा लेके निजी खुली ना अम्मा। हाँ। हाँ। अच्छा, अबहीं के देखली पैसा तो रंग बदल गल तोर। हम माई को वैसे भी सेवा करी ला, जनला कि नहीं, हम ना जाब कत्तो अपने माई के छोड़ के। राखी फाखी। हाँ, अच्छा ठीक है, अब लाइन पे अइली त? हाँ, ठीक है। आइल हऊ। सब राव तो बतावा ले, माई बाबू के छोड़ के जात बा नैहरे। अरे कल जाऊ, आराम से 1 घंटा रहा, चली आवा। तू 4 दिन पहले ही से जात हऊ वहाँ। मर्दवानी त चलत है मऊ कामे पे ना।